नाई भवा तरकरिया रे बेटउआ, कि अबहीं नाई भवा? हमार मोटकी पतोहिया भुखानी होई। अरे माई, काहे मोटकी कहत हो? कहूँ सुन ली त गुस्सा जाई त नाई ठीक है ना। तहार पतोह हुए, पतोह। अरे हाँ बेटउआ, हमसे गलती होइ गए, हमार पतोहिया हमा माफ करे, हमार लक्ष्मी पतोहिया, लक्ष्मी पतोहिया। अरे वाह बनवारी बाबू, ई का बात है बाबू, भंडारी हो, भौजी कहाँ गई? कहूँ नाई गई, घर ही आई भैया। ये हम कहा लाव आज हम ही तनी चूल्हा उल्हा झाँक ली, कहियो चूल्ही किनारे नाई आइत है। नाई, नाई, ठीक है भैया। अब घर के मेहरारून का मर्दे ना ख्याल करिहैं तो के ख्याल करी? अब अच्छा है भैया, ई लिया अपन रुपयवा तू, जवन तू अगले सलिया हम्मे दुई बोरा परौरवा तूर के दिहे रहे, हमरे बियहवा ठना रहा, सुधिया है तोहरे कि भुलाए गयो? हाँ, दुई बोरा परवर रहा, दुई नहीं, ढाई बोरा रहा हो, ढाई बोरा। अब कुल हिसाब किताब कइके हम ला हन रुपया, लियो, एका लइ लियो। बहुत नीक किहो भैया, ले आया जौन रुपया, हमें रुपया का बहुत जरूरत रहा। आ सबसे खास बात तो ई है कि हम ई भुलाए न गए रहन कि तुहें हम कहिया दुई बोरा, तीन बोरा परवर तूर के दिहे रहन है। हे भैया, हमहू भुलाए गए रहन, तिनचो नाई सुधिया रहा। बाकी हम कलिया परसैया सपना मा देखेन कि हाँ बनवारी के तू परवर लायो है, बियाह ठाने रहो बिटिया का, दुई बोरा परवर तो दाम नाई दिहो, तो हम कहन भी लागे हम देहे आई। हाँ तो भैया, अब हम चलित है यार, कौनो चीज याद होई फिर तो तरकारी बारे में यहाँ तब फिर आइब हम। अबहीं हमरे याद है कि हम 5 किलो घिउ लइ गए रहन तहरे हियाँ से घिउ, ओहू के दाम बाकी है, त लाइब काल है हम ओहो दइ जाब भैया। ठीक है भैया, ठीक है। देखे रे माई, देखे। सही हमरे झिनकुआ क अम्मा साक्षात देवी है, देवी। हाँ बेटवा, बहुत जिउ जुड़ाइ गा, बहुत जिउ जुड़ाइ गा। कलिहे परस से खरखराहिट रुपयवा आवत है, जौन गन्ना के दाम हम एकदम भुलाए गए रहन, आ संतुआ क कइ दिहे रहन कि हमें अब नाई मिल सकत है, पचासन चक्कर मांगे गयन होई, आ नाई दिहिन। हो देखा, बिना मांगेन रुपयवा लाई दइ गे। त ई हमरे पतोहिया का करम किस्मत का चमत्कार है। अरे माई, हमें तो ऐसा लागत है ना कि अगर हम झिनकुआ क अम्मा का ऐसे कुछ दिन सेवा करत रह जावा जाई ना, तो लखपति हुए मा ज्यादा टेम नाई लागी माई, जल्दी लखपति होइ जावा जाई हमरे। ओम जय पत्नी देवी, ओ देवी, ओम जय पत्नी देवी, तोहरे सियवा से हमरे घर मा आवे महालक्ष्मी देवी। ओम जय लक्ष्मी देवी। हरे ओम जय पत्नी देवी। देखती हो ललका जिज्जी, देखती हो, बौरान है महतरियो पुतवा, बौरान है, एकदम से पगलाइ गईन। अरे तो ये देखी नाई, इनके दोनों जन का असलियत कुछ पता ही नाई है। हमरा दोनों जनी जानित है, तब बस सामने से जाके बतावा जाई ना, तो इनके लोग के विश्वास ना होई। ये कहिहैं कि बस हमरे पतोहिया के, हमरे मेहररुआ के खिलाफ ये दोनों जनी भड़कावत हैं, तो का करे सामने से जाई कहा है? हे जीजी, कुछ ऐसा आइडिया लगावा जाए ना कि सपवो मर जाए और लठियो न टूटे। अरे तो चलाओ, ये दखिनहिया पर दिमाग चलाओ। ए बनवारी बेटवा, इहा रुपयवा, इहा रुपयवा हमरे लक्ष्मी पतोहिया का दयाओ, दयाओ, हुआ सिर समारे धरे रहा है। हाँ, उ खुश रही तो हमरन के ऊपर धन का बरसात हुआ करी बचवा। सही कहे माई, त सही कहे। देखा, तब की गन्नवा के पैसवा ला है, दुई टाली गन्ना का दाम देके, तब ओहू का दमवा हम दे दिहन ना, तब हमरे झिनका क अम्मा धरे ही, तब त बरसात हुआ त है रुपये रुपया का। जा बूढ़ा, अब बड़े जने, तहरे दोनों जने के इतना अकिल बुद्धि होते हुए एकदम से मूर्ख बना हो। आ मोटका जिज्जी के चाल में फंस गा हो बहुत अच्छी तरीका से। और का, तहरन का पता ही नाई है कि जिज्जी उहे रुपयवा घुमावा करत हिन, घुमावा करत हिन। आ जौन गन्ना के रुपयवा लाए रहे ना, उहे जिज्जी अनाज बेच के दिहे रहे कि ले जा हमरे घर दे आओ। ई कुल चालाकी ये सब कहिया जानी पइहैं? हे ललका जिज्जी, कल्हिया हम बतुआत सुनेन ना बड़की जिज्जी का पंडित बाबा से बतुआत रही, कही रहा कि आयो बाबा आयो, हम तुहे तहार देबा पैसवा जौन तहार मेहनतनवा हुआ है। अरे वाह, तब तो गजब है रे दखिनाही। वहीं ले चली बूढ़ा का, आ बड़े जने का, वहीं देखा है, वहीं दूध का दूध आ पानी का पानी अलान होइ जाई। तो चला जीजी, अगदाई सामने से काहे ना कही दी? मनिहे ना, दोनों जने मनिहे ना रे। अच्छा तो अम्मा, हम जाइत है, रुपया झिनका क अम्मा के दे आइत है। आ तू अटवा सान भई हो ना, तो आइत है हम चटपट रोटी बनाइत है, तब ले जाब झिनका क अम्मा क खाना वाना दियब, ठीक? ठीक है बाबू, ठीक है, जा। हरि ओम जय पत्नी देवी। हे बड़े जने, तू आ अम्मा गहरी नींद मा हो, जागे नाई हो, अबहीं जागे नाई हो। बड़की जिज्जी तोहरे दोनों जन का धोखा दियत ही, बहुत तगड़ा धोखा दियत ही। का रे दखिनाही, तोरे शर्म नाई लागत है अपने देवी जैसी जेठान के बारे में ऐसन बात करत? आ जब से ओकर हम बात माने लागेन है, तब से हमें बहुत फायदा हुए लाग है, और वही से तुहें चिढ़न हुआ था, चिढ़न, यही से तू आयु है ऐसे अनाप शनाप बक के। हे अम्मा, तू तो मान लियो हमार बतिया, तू मान लियो अम्मा, बहुत बड़ा धोखा दियत ही बड़की जिज्जी तोहरे दोनों जन का। चुप्पा रहो दखिनहा घुघुट्टहा, तोहरन का हिम्मत कैसा पड़ा हमरे मोटकी निक्की पतोहिया के बारे में ऐसा बोले का, हाँ? ये हमारे अम्मा का बताई, हम अपने आँखी देखो चल के, अपने आँखी देखो तब विश्वास करबो। देखित हई हम, आज देखित हई तीन चार दिन से, जब से ओकर हम बात माने लागे ना, जब से हमें फायदा फायदा हुअत है, जानियो, पैसा का बरसात हुअत है हमरन पर, वह तुमसे देख नाई सधात है, तू जलन करती हो, घुघुट्टा हो। का कहना ललका जिज्जी, का कहना कि हमार बात के जने मान नहीं सकते ना, ई से हमार जरा टूट जात है। हे अम्मा, हम ज्यादा कुछ कहब ना, बस थोड़े और कुछ कहा चाहित है। ई जौन बड़े जने पत्नी चालीसा गावत है ना, बड़की जिज्जी डेहरी के कुल अनाज खालिसा कइ देन, खालिसा। जाने, वह अंजा बेच बेच के रुपया मनवन का देत ही कि ले जा हमरे घरे दे आओ, ले जा हमरे घरे दे आओ। आ जौन पंडित है ना, पत्रवा विचार के कुल बतावत है तोहरन का, वह घूस खात है, कमीशन खात है, जानियो। नाही, नाही, ऐसा नाहीं हो सकत है। बहुत नेक पंडित है, वह हराम का एक पैसा नाहीं लेते हैं। हे बड़े जने, पैसा का जरूरत केका नाहीं है, आ? आ जब घूस खात है भगवान, तब कौनो काम करत है, तब पंडित जी तो आम इंसान हुए, हम सब आम इंसान हुए। हे अम्मा, तोहरन के विश्वास न पड़े तो चलो, ई लागे चलो हमरे साथे। बड़की जिज्जी पंडित जी का बुलाए ही, चलो अपने आँखी देखो आ काने सुनो। लिया पंडित जी, लिया आपन दक्षिणा आ मेहनताना, जितना तुम मेहनतिया करत हो ना, जितना बतिया हम कहित है उतना बतावत हो हमरा घर वालन का, त वही का मेहनताना। वैसे तो हे बच्चा, हम जितना झूठ बोलित है, इतना झूठ बोलित है तोहरे जाति, कि हम का बताई, झूठे के तरे गएन है दबाए। जानियो, वह हिसाब से ई रुपया कम है, हमरे मेहनत के हिसाब से ई रुपया नाई है। अरे ठीक बाटे बाबा, इतना रुपया धरा, आ जैसा हम कही वैसे हमरे घर वालन का सिखाए रहा, सिखाए रहा, हम तोहे और रुपया देब। ई रुपया हम खाली दो बोरा सरसों बेच के लायन है, दो तीन बोरा सरसों और बेचा तो और रुपया लाई तुम्हें देब। सुना, सुना अम्मा, सुना बड़े जने, हमें दोनों जन झूठी बनावत रहे हो ना कि हम झूठ बोलित है। अच्छा हे पंडित बाबा, ई बताओ कि आज तक का हम तुम्हें कितना रुपया दे चुकन होई, कितना? अरे हे बचवा, हम गिनित उनित नाई है, ऐसा रुपया लइ जाइत है मोरियाए का, आ ठूस ठूस के वही हँड़िया मा भर दीत है। जब कहियो हाँड़ी भर जाई हमरे ना खुआना, तहिया हम खोलब और देखब केतना रुपया है। तो सुना बाबा, आज हमरे मर्दे से आ बूढ़ा से का बताई दियो ना कि ले आओ अपने मोटकी मेहररुआ का, पतोहिया का नीक नीक खवाओ, काजू, बादाम, पिस्ता, गरी, छहारा, फल फूल, मेवा, हाँ, एका कुल बढ़िया बढ़िया खवाओ, आ सोना चांदी गढ़ाओ, बढ़िया पहनाओ, तो तोहरे घरे धन और बरसी। आ बाबा, एका बताई दियो। ठीक है बचवा, ठीक है, जैसन तू कहबो, हमार का जात है, हम तो माल मिलत है, खाली बतिये तो कहे कहे, हम कही दिया करब। हमरन का गलत कहत रहे हो बड़े जने कि हमरे दोनों जनी का जलन हुअत है, तोहरे पैसा बरसत है। अब बताओ, अब बताओ का करबो बड़की जिज्जी के? अरे हे मटकी भैंसिया हथिया हथिना ननवा हथिया का सुड़वा। अरे झिनकुआ के बप्पा, हमें छोड़ दे, छोड़ दे, हम तुझसे माफी मांगी था, ऐसन गलती कबो न करब झिनकुआ के बप्पा। मटकना, हम्मे हमरे महतारी का नौकर बनायो, हमरहिन धन बेच के हम्मे रुपया देते हो, इतना चालाकी, हाँ? बहुत बढ़िया खोपड़ी चलायो तू। अरे सरऊ, हे पंडितऊ, कहाँ भागा जात है? रुक जाओ, रुक जाओ, कि तहार बारी है।